का सो? का भाई यार, ऐंठत बर्रत है, गदेल है का लौंडे पेटवा मा? का डॉक्टर साहब, तुहूँ मजाक करता है, इतना तेज पेट पिराता है हमार। अरे डॉक्टर साहब, बहुत पेट पिराता है। माई रे, का भाई ऐंठत बर्रत हो भैंसियन की नाईं? अरे बहुत पेट पिराता डॉक्टर साहब, का नी का होइ गया हमका यार, गए यार मूत खात रहे उठैया अपने घर के लगा, पता ना एक्के कवर खाए का नी का होइ गया। उहाँ गेटे पे लिखा रहा, तोरे समझ में नहीं आउते? पढ़े है तो, लेकिन हम कहे का पता बड़ा डॉक्टर है, पेटो के देख लेत ही। इहाँ दाद, खाज, खुजली, खर्रा, ये दवाई मिलत है। अरे यार, एक गंभीर समस्या लागत है। कंपाउंडर, जा, जा, जा भाई, लौंडा के पकड़ा यार। पकड़ा, पकड़ा, बैठावा, कुर्सी पे बैठावा, यहीं बैठावा। अरे। नहीं, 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 बैठावा ना, ये बैठ ना पाई। लेटा दी का? इनका ये लेटावा, रुका रहा, बतावत है, ये लेटावा, लेट जा भैया, बस, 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 वो, बस। नहीं, गोड़ आगे कर बे, गोड़वा अगवा करा। गोड़वा अगवा कर तो बताई। हाँ। तहाय होए, ऐसा है। रुका रहा यार। अरे यार, अरे, ये तो यार, मरीज यार। ये सही है का हो? उठावा एक। पकड़ा हो कंपाउंडर, बांध दे। ये लावा हाथ बांधी, पहले बताई। रुका रहा, गोड़ बांधी बताई। का भा, का दिक्कत है? यार, बीमारी गंभीर लागत है हो कंपाउंडर। बेहोश हो गया। कहो। चेक कर लिया। मैं ऑपरेशन कर दीन जाए, पैसा वैसा हमरे तोहरे लगे वैसनो नहीं है। ऑपरेशन करके एक एक किडनिया निकाल के। देते हो जी। वह सोचत है, तो जैसे कहा। कह देते हैं, पैसा खूब मिल जी, मगर किडनी बेच देवो जी तो। बेहोश है। बेहोश तो है। एकरे अलावा जानता है, सुई लगाओ, सुन्नो वाली बताई। निकाला बेग से तो। रुका इनका। ये डॉक्टर से तो होश में आ गया। का सो? अरे। लागत है ठीक होइ गए। हमारा पेट ना पिराता। का भा भैया? पकड़ा, पकड़ा, अरे, अरे, भैया। अरे। के समझे ना रात, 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 छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ई गोड़ ओड़ के समा बांध उठा है। अरे भैया, तू कंट्रोल में नहीं रह जानता है। एक ना तहा गोड़वा ओड़वा बांधे भाई। हैरान गद है, भागत रहा, ऐंठत बररत रहा जैसे। ये मेरे माटी लाग गया है तो। यहाँ ई सब दवाई नहीं मिलता है, एटे पेटे जौन भैंसियन की नाईं ऐंठत मटकत है। दाद, खाज, खुजली, खर्रा, यहाँ आ गया मौत के ढर्रा। कंपाउंडर। तो किस डॉक्टर आया तू? यहाँ खुजली की दवाई मिलत है, खजुली भय हो तो लाओ दवाई दी। निकारी के भैंस सही वक्त दवाई, भैंस सही वक्त खुजली की दवाई। ना, हमरा के खुजली ना भइला। इतना, इतना देर? डॉक्टर बना है ससुरे।